का भाई चिल्लात हो, मार हल्ला मचाहो, आखिर बात का है यार? कहाँ रहे हो? सड़के पे खड़ा रहे। हाय रे दादा, अतरी देर से हम बनाए बैठी हन कि औते मालिक जाते खिचड़ी भोज ठाने हैं, तो सबका बुलाए लाऊ, जगह जगह पूछे हो। तो हमहू यही इंतजार में रहे कि तू बनाए लियो तो बताओ, तो हम घोराई सबका। बनिगा? नहीं तो बनिगा है, बनिगा है। जाओ बनाए लेके आओ सबका। और सुनो, जाए पहले ई बोरिया बिछाया जाओ, पीढ़ा लगाया जाओ। तो ई लुटावन बिछाई है, पीढ़ा लुटावन धरी है, बोरिया बिछाई है लुटावन। चुप्पे बिछाई लियो और पीढ़ा दे दो, हम सबका बुलाए लिया आई। जा उनका सबका बुलाए लो, लगाए लियो। अब जब अतरा कमवा कर लियो ना तो पीढ़वा ही ना लगाए पाई, पीढ़वा ही ना लगाए पाई। महाराज जाओ, बुलाए लेके आओ। तुरंत बुलाए लिया आई महारानी बस। हाँ, आई। वाह रे खिचड़ी। कनौलाल भाई, अरे यार, चलो हुआँ खाना तैयार है, तू तो हियाँ बैठा हो यार, मामला करत हो। मामला कौनो नहीं करत रहे। भाई, ऐसा सब बतवाए लागे तो बतवाए लागे। अरे, देर ना करो, आओ जल्दी। हाँ, आओ। तो चल दिहन भाई। वाह भाई लुटावन, खिचड़ी खवाओ भाई, बढ़िया बढ़िया खिचड़ी खावा जाए, पूरा मजा लीन जाए। नंगा भाई, ओ नंगा भाई। का हो? अरे का करत हो यार, चलो खाओ चले। लुटावन भाई, हम तो चाहते रहे कि तू हमका बुलावे आओ। हाँ तो जल्दी आओ। बिल्कुल खाए खातिर तैयार है नंगा। चलो, चलो खावा जाए। मोटकऊ भाई, अरे पहुड़े रहो यार। ओ लुटावन भाई, अरे तो हम तो इंतजार में रहन। तो जल्दी चलो। देखो, अरे, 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 आराम से उठो, आराम से उठो। कुछो नहीं, बस तनी भर गिरन। तो ठीक है, आओ मोटकऊ भाई, जल्दी आओ, जल्दी आओ। हाँ, जल्दी आओ। ओ चैतराम, चैतराम भाई, अरे कोई है घरा? का है बाबा? कहाँ को रहो तो? तो ही ना, अरे वाह रे बहन्ना, तो अति देर से बोलत काहे नहीं हो? कहाँ है तोहर बाप? हमार बप्पा और हमार अम्मा के मामा की। वे नाई है, तोरे महतारी बाप नाई है, तो तू चलो खाई लियो, चलो, आइस रही आज, आज खिचड़ी भोज है हमरे हैं, तो जल्दी चलो। तोरे है खाना खाए चले के? तोरे है खाना खाए चले के तो हम खिचड़ी खावे। मत करो ज्यादा, चलो, चलो। नहीं बाबा, कूदी तो नहीं है, हम कहूँ कूदी तो, तू चलो बाबा, हम जल्दी से आई थे, हम अपने घर से कटोरी ले आई। हाँ, तो जल्दी आओ। ठीक है, तो हम अपने घर से कटोरी ले आई। एक तो ई मेहरू हमार पर्दा ई लगाए के, लटकाए के, कनूलाल भाई ठीक से खाई लिहो। हाँ, खाए में कमी ना रखो भाई। हाँ, ई खिचड़ी भोज हम साल भर पर ठानी थे, लेकिन तू सब बड़ा लेट कर दियो यार आज। हाँ। खाओ सब है। आओ। हाँ। वाह। बहुत नीक खिचड़ी है। अच्छा, नंगा भैया बैठा हुआ है। हम सोचे थे ना, यक्के मेर आज मड़ोइसो बांधे आओ, दू जने जान नहीं मिला कि के आए बैठा है। नंगा भाई, ठीक से खाई लो यार, तू हंसा तो पहले आओ, खात बाद में आओ, खूब जम के खाओ। लुटावन भाई, हम ना हंसी थे। खाओ बस, हम 2 मिनट में आई थे। देखिए, कोई और आवा है मिले वाला, मिलके बस आई थे, हाँ? हाँ, जाओ तुम, कोई दिक्कत नहीं। मुटकाऊ भाई, चुप्पे खाओ। नहीं, हमने में का खाबो? हमने में का खा लियो? बाबा, ये सोटा से बहुत जन के सेवा कीनी कनूलाल, कहबे तो कहबो कि गलत कही थे, लेकिन यही सोटा से सेवा होइ जाई और खात में हम सेवा करा नहीं चाहिए कोई, क्योंकि आज तक कनूलाल कोई खात में मारे नहीं। भाई हो, सोटा कोई का और दिखाऊ, सोटा न डरवाओ, मटकाऊ का बस सोटा नहीं डराने हैं। हाँ, सोटा नंगा का ना दिखाओ, क्योंकि नंगा से कोई पंगा नहीं ली आज तक। देखा जान लो भाई। नंगा भाई, तोका हम बहुत डराई थे, तोका नहीं कही थे। हम ये डंडा दिखावा है, हमार इशारा तोरे तरफ नहीं है, हमार इशारा इधर है। और हमार मजाल भाई कि तोका कुछ कहे नंगा भाई। तो ऐसे ऐसे जौन करत हो, आज तू काम छोड़ब ना, आज जब तू हमरे घर के सामने से निकलो तो तुका ढेला पाए छत से मरबे, देखो चाहे। ए, तू चुप रहो चैतराम पूत, चैतराम पूत तू चुप रहो, नहीं तो नंगा तुका अब्बे नंगे खेदी। मुन्ना पैजामा खोल डारब तोहार 2 मिनट लागी। अब बुसट तोहार खोल के अब्बे हम एका टांग दे पेड़। तो चुप्पे बैठो, खिचड़ी खाए लियो, खिचड़ी खाए निकल लियो, क्योंकि नंगा से कोई पंगा नहीं ली आज तक। कनौलाल, चुप रहो, चुप रहो। गालो नंगा बाबा, नहीं, वह बतिया बताए दे, जब वो दिना नाली में गिर गयो रहा, खूब चोटाई गयो रहा, कोई जानत रहे, बताए दे। तो मुन्ना चैतराम बंस तवा। तुमसे तो हम बोलित नहीं है, ऐसे करत हो। यह कट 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 कर लड़ाई शुरू की है। हाँ। यह करम देखो, ये आया है खिचड़ी खाए। हाय रे दादा, मनई मनी धारण होइके खात है कि लड़त है? ये तो कट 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 कर लड़त है, यह करम देखो। हाँ। हाँ। ए मटको बाबा, ए मटको बाबा, ए इनका और दे दो, ए इनका और दे दो। हम देखो, हम कितना नान प्लेट में खाई थे, तोरे में थोड़ो खाना खाई थे, तू बहुत खात हो। हाँ, और तोरा बड़े परात में खात हो। ए बाबा, तू इनको नादम काहे नहीं परसवाए दियो रहा? ये बहुत खात है, हाँ। ए मुन्ना, जाए का हम बाएं छोड़े ना, दाहिने छोड़ते तो उड़ जाते हो। अब तक उड़ जाते हो तू। असो खवाए दिए तू का सबका पार्सल, तो हम एक दिन पहिले नगवानी ना निकरि गएन, तो हमहू धर्मपाल बिटिया नहीं। का बात है हो? ई तू सबे कौ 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 आपस में लड़त हो। अरे आदमी हो, कुकुर आओ, यह करम देखो। हम अठे से 2 मिनट के लिए हटन का तू सबे लड़े लगे हो आपस में। मटको भाई, का भाव? वाह। देखो, देखो, आराम से, आराम से। नंगा भाई यार, हंसब बंद करो यार, तू का सबका पूछ के हम बिल्कुल परेशान होइ गए। अब ना तो खिचड़ी भोज करिए लुटावन और ना कोनो साल तू का सबका बलाई। हम बहिरे जमार के मनई बलाई खवाई दियब, लेकिन तुमका सबका ना खवाई। नहीं, हमने मैं का खाबो? ए भैया, ए मुन्ना, चैतराम पूत, हाँ, खाई लियो, खाई लियो, खाई लियो, आराम से खाई लियो। हम कुछ नहीं कहते बाबा, यही यहाँ, यही सब हमका वहाँ चिढ़ावत है, तब इन्हें सब कुछ कही तो नहीं है। तू हमीन का डांटे लागत हो। ज्यादा मटकाओ ना हमसे, जाओ। अरे चैतराम पूत, यह करम देखो। जाओ, जाओ, निकलो। ये क्या था बला लाओ ना। निकलो। लाओ, निकालो, मुँह खाई, ये सबे जात हैं। भैया जी, भैया जी।